है, ऐसे गिरबा तब तो हमार चश्मो फूट जाए, इहो तो खराब हो जाए, ऐसे ना भाग जाते हैं। तब कैसे दौड़ जात है? अरे आराम से आ जात है। अच्छा, आराम से आ जात है। पहले कहाँ जावा? ओका भी रहा है, टिका बा। अरे, हमरे गोड़वा पे टिका बा, एका भाई नीचे मत धरा। अच्छा, रख दे। हाँ। अब का करी? अरे, निकाला किताब कलम। एम्मन देखो, मन को लिखी है। अरे, ई तो हमार, हमने तो आपन निकाला। ले। हाँ, 49 खोल के। अरे, अरे, भाई, दूसर हौ। पढ़े वाला है इसे। कब टोका कबा देखा है, गाँव दुनिया से बड़ा बा। अरे, बड़ा ना चाहे, ना छोट चाहे। लहन चाचा, ई फेयर हवे। अच्छा, अच्छा। अबे, उसके माँ आज का करे? ना, हमें बच्चे तो ना है, यार, कब हम आ जाए क्या? अरे, नहीं बेटा, हमारे नमस्ते मैडम जी। खुश रह बेटा, खुश रह। बेटा, बहुत लेट कर दिया। हाँ मैडम जी, का बताई, आवत रही रस्तवा में। मैडम ना, हाँ। इनका नाम है बुढ़िया मैडम। चुप रहा, तू ए बेटा, का बोला था? मैडम जी। बुढ़िया मैडम ना। अरे, हाँ, ऐसे कहिया था, गंद ना तू। अरे, माफ कर बेटा, माफ कर। ऐसा कहिया था। चाहे उसी नाम सब मैडम कहिया था। अच्छा। चाहे कि कम साल का लेकिन मैडम तो बुढ़ा है। ना, तो बूढ़ा मैडम कहिए कि बाबू बड़ा जैसे बूढ़ा बाबू कहिए। मैडम, नहीं। तब अरे, जा, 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 जा। ऐसे भी मैडम जी आवत है ना, हाँ। इतना बड़ा बड़ा कुकुर, इतना बड़ा बड़ा कुकुर दौड़ाए है, गिरा भरा, गिरा भरा, गिरा भरा, कैसे बच गए? चढ़ा दे हमको साइकिल, ये कुकुर, कुकुरा उड़ जाता है। अरे हम डराने, हम जीव बचाए, हम का बताई, चला है। इतना बड़ा है, कुकुर इतना छोट बा, कुकुर इतना बड़ा। कुत्ता या दौड़ा लिए बेटा तो का? हाँ। ए बेटा, तू इतना बड़ा होके कुत्ता डराए लगा? वो कुत्ता ना समझ कितना बड़ा है, डंडा ले तो समझ जाते वहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तब? मैडम जी, हमारे जाँच जा। गजाती। तू जचबा? मैडम जी, उनको पता है कि तुम्हारी क्या है यार? मैं क्या किया? तू छोड़ के हमें तो ये हम जाते तो बात है। मैडम मत जचिए, तू तो गलत है भैया। कुछ और तुम्हारे। दा मैडम, मैडम, दे दे। जा दीदी। अरे माँ गलत ये दा। गलत दा, इधर मैडम जी, देखो, मैडम, हमारा तो है। कैसे लिखी है? चलो मैडम जी, हम आपको देखा सवाल सही बा। गलत बा मैडम जी। तू बहुत बोलत है। हमार गलत बा, तारा गलत बा। तू पढ़ता ना है, हम पूरी रात, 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 रात जाग, जाग पढ़ी थे। तू जाग, जाग पढ़ा था, मैं जगबा ना करी। तो तोरे का है? हमार जगबा ना करी, तब दिन रात ये कर पढ़ी थे। मैडम, मैडम जी, उल्टा फोड़ लेती हूँ का? मैडम जी के सीसीटीवी कैमरा खुदे पे। बहुत, बहुत मैडम जी, अब मैडम खींच जाए तो बुआ दे दी कोई। सॉरी। मैडम जी माना कि मैंने इधर आई स्कूल के। हाँ, अच्छा। जा, इनके उल्टे ले रहे मैडम जी। कहाँ उल्टा ले बेटा, सीधा देखा? बा, सीधा बा, जाता। दो, तीन, इधर मैडम जी, चार, तीन। चुप रह बा, जाते नहीं तो मैडम जी के। चार, तीन, सात, आठ लिखे हैं। गलत ना है बेटवा। अरे मैडम। उल्टे, उल्टे जाता था मैडम जी। का उल्टे? पहले क्या ऐसे? अरे देखा ना बेटा, दे। ले, दे दे। मैडम जी इज्जत करा करा, तू ऐसे काम दिखाना है क्या? अरे मैडम जी, सीसीटीवी कैमरा लगाए हैं तो कैसे ना चुप रह, चुप रह, बहुत बोलते हैं। मैडम को चाहिए वो हमारा गलत ना हो। एक जने और का है। हाँ तो के? जौन मैडम जी घरा के नहीं लिखे। समझ ना पता। जे के आवे खुरावे हम ठीक कर लेंगे। ले। के? ये होमवर्क बा, लिखे। पढ़ी तब तक का? मैडम जी, हाँ? इतना बड़ा हो गया, इन 12 पढ़े थे तब कोचिंग के कभी ना आवत है। बेटा, बड़ाई से ना होते। अब तेरे से मतलब ना होते। हाँ। मैडम जी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। हमरो पानी माना कहा था। पढ़ो बेटा, पढ़ो। अरे। मैडम जी, पढ़ो बेटा रे। घर बैठो ना। नमस्ते करे हो ना। आप जा, पीछे बैठ जाओ, जा आगे बैठ जाओ। आगे खसक जा, तू छोटो, आगे खसक जा। ना बैठ जाओ, पीछे। पहला दिन का। इनके आगे अरे, कैसे दिखाए? पहले आए हो? हाँ। अरे, मैडम जी। का भाई? बैठ जा, बैठ जा। ए, इतनी बड़ी कोई गेम? तो का भला तू ए बेटा, बड़ा कितना बड़ा भाई जब ना पढ़े या जो पढ़ा तो आजकल ज्ञान, बड़े छोटे से ज्ञान नहीं हो चाहिए, ज्ञान दे, जब अब मैडम बिगड़ा है, कैसे हमारी का देखता देर से। का बा, टेम्पू मिलते ना, इतना लेट ले, इनका बैग ही जब्त कर ले, इनका बैग मत दे। ना, ये काहे के? कितना बैग, बैग का? छोड़ दे तू। काहे के तू दे? मैडम, मैं तू मारा का तू बंदा। यहाँ तो तू परेशान करते हैं। मैनेजर है, मैनेजर। ए, मैनेजर। तू हल्ला नहीं करा, काज रहा। अच्छा। काम जची के का जचावत रहा? काम जच के। हाँ? जचावत चाची जचावत मैडम, बोल ना। जचाई, जचाई दे, जचाई दे। अब भाई तू का थे? मैडम जी का थे? मैडम जी कुछ ना समझ पाती, मैडम जी कुछ हो भी नहीं क्या? मैडम जी ने कहा नहीं। सही लग रहा है। देखा, वो बैठी हो। हाँ, दिखावा ला, भैया। ला, बात जाता रहो, जाता। तो सही लग रहा है। चलो, चलो, का करत है यार? ये हो बाबा। किसिया पे थोड़ा दे, पहले देख लो कैसे देखी कैसे जाते हैं मैडम जी। माई। माई नहीं। हाँ। मैडम जी, तू हरदम ऐसे माई, हरदम माई घरे ना, घरे रहत बा। हाँ, वो इनके नशा लगा के आज तू माई बन। हाँ। मैडम है तो माई का होइगी। ऐसे हमारा एक ही दादी माई है ना? हाँ, जब थी। ये बोलो ना, कुछ बोलो तो ना। हाँ। माई तो माई होती है। कहा था मैडम जी, इनका ऐसी फीस ले, ऐसी ज्यादा फीस ले। काहे से? इनके घर कमाई बहुत बा। कमाई कितना हो? जब मैडम जी, देखा सब टोपी ना लगाए, देखा कितना मस्त टोपी लगाए, जैसा हवा तनको न जाए। 120 रुपया, हाँ। 120 रुपया है, तार जुड़े ने तो बा, ये बच्चा के नहीं थोड़ा ही है। कम बा। 100 रुपया बा। मैडम जी, हम कमाई के ना है, हम कमाते ना है। का हम कमाई जाए तो चुप रहा, तू, पापा कमाते हैं। ए, मैडम जी, ज्ञान ना, ठंडी में टोपी लगा है यार, इतना मस्त लगा, कान में फंस गई तो जाए, इतना मस्त लगा है। जब अंदर आप स्वेटर पहने, बेटा, तू क्यों ना स्वेटर पहने? ठंडी ना रहे। पहले ये टोपी लगा, क्या देख है? क्या देख टोपी लगा, कान में तनको ये टोपी, ये टोपी, ये हमार टोपी मैडम जी, ये ले ले रहे हैं, हमार टोपी ले ले। हाँ। हमार टोपी है मैडम जी, हमार टोपी हमार है। पैसा मालूम चलते हैं। छोड़। हमार टोपी है। नहीं, मैडम बोलते नहीं। बाप रे बाप। बेटा, हल्ला ना करे, चाहे ना, पढ़ो, पढ़, पढ़, पढ़। मैडम जी, अब तू हमार का डंडा ले रहा है। मैडम जी, इतना देर तो नहीं कर, हमार टोपी, उनका टोपी के कहाँ ले ले बाहर से? पहले शुरू करो, पढ़े। मैडम जी, फिर कलम है, झुझु। ये देखा, आ, झुझु। मैडम जी का मार। बेटा, ई तो इतनी भारी गलती काहे कर रहे हो? हाँ? हाँ। मैडम तो गलतियाँ मार देखा, गलती जांचे नहीं। अरे बुद्धि ना ना। हमने कहा था मैडम एक नहीं हम। हमने कहा था मैडम फीस देगा, कैसे फीस देगी या एक बार जमा कर दे। अरे मैडम जी, ये देखा का का लिखे अपने कपिया में कुल। ई फेसबुक, यूट्यूब, कुल का लिखे, ई का पढ़ते ना है। ई पढ़ते, पढ़ते ना, मैडम तो मार बस ये चैनल देखा थे सब। गलत बात है, लोग के ना निकालत है कभी। मैडम का भी तमु। और का? ना का निकाल दे, मैडम, मैडम ना का निकाल दे। हाँ, तो हम मिसिया भी थोड़ा तो वैसे। ना रे, तू का उठा ले मैडम जी के। मार चला, ये ना चला तो है यार। उल्टे के मुँह काट ले। उल्टे? तबे तो हम चश्मा ये मैडम अब भाई दे। ना, तू बहुत मैडम नाम खराब कर तू। मैडम जी ऐसे काटन ताकि फिर हमसे ना ले। हम फिर ना, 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 नहीं बताओ थे। अच्छा मैडम जी बताइए, हमारे पास बुद्धि बा कि हमारे पास है? हाँ, का काफी जा सरकार टोपी इनका ले ले है। काफी ठीक बा। आज ना जाते। बताइए, बाद में जाते। बताओ, जा। जा। आपने नहीं कुछ कल जाते हैं। ले देखा मैडम जी क्या मस्त साइन मारे हैं। अब मस्त मारे। हाँ? सूटर बा, घाम हो गए ना। मैडम जी, सलिया मार ले, सलिया मार ले, मैडम जी, बात। हम तो नहीं, बुद्धि ना बटे। तब तो हमारा नहीं है। मैडम जी। मैडम, ये सलिया पर लेते उसको ओढ़िए। अरे नहीं बेटा, हम खुदे बुद्धि है, मैं जा रहा है। तब ये बुढ़िया मैडम हो ना? अरे ये मानते नहीं है। छुट्टियाँ हुई थी, हम जा मैडम, रुका, रुका, बिल्कुल ना पढ़ावा, ना एक बार घंटा पूरा हो जाए, चल जा तू, ना पढ़ावा। मैडम जी, जैसे मैं तो पिए लगे, तो फिर बैठ जाओ, हमार लोगों के बताए थे वहाँ। अरे बेटा, पढ़ाई कर। पहले पढ़ लिया। ठीक है? अरे बोलो। हाँ, मैनेजर है, पढ़ाई। पढ़ाई। मैडम जी, आपका मैनेजर बना है। हमार हाँ, पढ़ा। देखा मैडम। जल्दी जल्दी चला। मैडम, मैडम, हम कविता याद करें, सुनाई के? हाँ, हाँ। बोले नकल, नकल। याद करे का करे, नकल करत है। अरे पढ़ा, पढ़ा भाई। ये में कुल में लिखा बताओ थे। वो तो किताब, वो ना। नकल करत, और तू कौन लिखा था? अरे थोड़ा भाई, थोड़ा हम अपन देखत है, थोड़ा। गलत सब लिखे है ना। कलम, कलम। मैडम जी कब से बुलाए? हाँ, हाँ। कलम। बोले बकरी में, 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 बबूल का पत्ती खे, खे, खे। के चश्मा ले जात हो? अरे गिर गई बेटा। बोले बकरी दोहराओ में, बेटा तू। में, में। सुना, मैडम जी, कविता सुनाओ थे, सुन ले पहले। हाँ, हाँ, बेटा, हाँ, हाँ, बताओ। बोले बकरी में, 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 हम याद करें। बोले बकरी में, में, में। हम याद करें। कविता सुनाओ। हम सुनाए, ए, ना सुनाए, हम सुनाए। बबूल के पत्ती खे, खे, खे। हाँ। बबूल के पत्ती खे, खे, खे। हम सुनाए, ना सुनाए। मैडम जी, ये हम बनाए हैं कविता। अच्छा, अच्छा। अरे। हम बना रहे मैडम जी। एक तू, बार तू बहुत झूठ बोलता है। एक बार मैडम जी, हम बना रहे हैं, हम कई नाम मिले। एक बार बहुत बोलता है, बार बार। का? एक बार क्या? हे मैडम जी, ये बार बार ना बोल रहा था नहीं। अरे नमस्ते किए रहे। तू बोल ले मैडम, आपका किताब ले ले। पढ़ो तो हो ना, इतना तू होमवर्क है ना? या होमवर्क? हाँ, पता नहीं कुछ। तू हे मैडम जी, ये बहुत झूठ बोलती, काहे तू बोल रहा है? ये हम लिख रहे हैं। नमस्ते किए रहे। बार बार हुआ। सही है बेटा, बेटा बहुत खराब था। ठीक है, आज माँ। मैडम जी, हम जा रहे हैं, मार इनका सब जाएंगे, देखा ए, एक साथ में आओ, छुट्टी। एक साथ छुट्टी होती है। रुका तो बस खड़ा हो गई, बोलो फिर आज मैडम जी। रुका, आवा गई है। अब मैडम जाते ना, अब बस्ता छोड़ के बा, के बस्ता ले आए ना वो, बहुत, बहुत खुशी छुड़ाओ। चला, मैं एक अंदर बंद कर दे भाई, हैं। तब काल परेशान होइहैं, काल लेकर आओ। मैडम जी कहा चाहिए, हमारी परीक्षा में नंबर ज्यादा दे दो। हाँ, हाँ। देखा मैडम जी ने बाहर बोल रहा था। नहीं, नहीं, मैं बोल दी तो नहीं, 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 नहीं। हम नहीं जाते ना। हाँ। बेटा, बेटा, बड़े आवत ना। ए, मैडम जी। बोल सब भले तो सब कुछ ये हमारा बैग, ये चुरा लो। ये बड़ा नंबर मिल जाए। हमारा मैडम संस्कार सिखाए। ये चला। के हमारा बैग, ये चुरा लो। अरे, नहीं चुरा ली। हैं? हमरे स्कूल में के पूरी नहीं सब ज्यादा नंबर हम पाओ। अच्छा। हम पाओ। नहीं तो हम लाख पैसा दे के खरीदे, अरे। पैसा, हमारा पैसा। अरे भाई, हम पैसा घूसखोरी नहीं करते। ना छोड़ दे ना, हाँ। बाकी पैसे खिलात रहे। मैडम जी, अब एक कई साल रिटायर हो, अब एक कई साल बस अब अंतिम हो। अंतिम? ये साल निकल गई। अब अंतिम हो गया। कुछ नहीं रिटायर नहीं हुआ। नहीं, मर गई है। अरे, स्कूल में पूछत है। अच्छा, पढ़ावत का मैडम जी? स्कूल में पढ़ावत है मैडम। तो जाबे ना करती जल्दी। अरे बेटा, तो छुट्टी हो गई, चलो जाओ। अरे, सरकारी स्कूल में पढ़ावत है। छोड़ रहे, बाकी खेलत रहे पैसे। अच्छा, ला, एक काम आके ले चला। अरे मैडम जी, पहले कमवा दे दे कल वाला। कमवा दिखे रहे तुम्हारे। मैडम, बता दे, बहुत दूर। ले मैडम जी, ले ले, बैग बड़ा मस्त बा। थोड़ा। और का फ्री में देता का पैसा? आ देखा काम कर, ये ना मेरा, देखा जावा ना, ये, हाँ। ये कर दो। मैडम जी, ए जाओ, हमने कहा था मैडम जी कि हम ये बैग दिया, तो आज कह रहे हैं हमसे हम तो कह रहे थे, तू अपन दे दे। हमें बैग ना चाहिए। उठा चला। हमार बैग हम ना दे। चला, छुट्टी हो गई, चला। हमार बैग हमें। जब आए वो मैडम जी हाजिरी देने रही। हाजिरी का होता है? हमार बैग है। ए, देखा। तीन जने को हाजिरी, तीन जने सब मार के। अरे बेटा, हाजिरी को तीन ना होत है। अच्छा, मैं बोल रहा हूँ। हम जात हई। हमार वाला कहा था ना, मैडम जी, मैडम जी, हमार वाला कहा था, माई कहा था, काहे से तू हमारे जो बूढ़ा बाबा है, ऐसे तू हाँ। बुला कर। ले मैडम जी, बस्ता तो का देत हैं। जी। हम कहा देत हैं? हमारे वो बताए थे तो यार। हमार बस्ता। ए, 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 मैडम जी देख ला, ओका मारे हैं। चला, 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 चला। हम लोग चला। बस, हम बस, अरे, हम फोन पर ही थे। अरे, आवा। गोड़े टूटा है। हम मैडम को कहाँ मारे थे? मैडम को अरे, उठा, भाई, मैडम नंबर नहीं है। मैडम, वो जरा अरे बेटा, उठा, उठा, सीधा हम ना पहचाने।